देखा भइया बहिनी, तोहरे पचन का हम नेवता दियावे, त हमरे घरे आयो। अपनी मझली बिटिया के बियाह हम तय किहेन है। अब की बार बहुत जम के बियाहे गीत गावे क है। ई नाई कि भुलाए जाओ, अइबे ना करव। सब बहिनी दीदी के नेवता देइत हन। और हाँ, हमारा मन कहत है कि तनी हम गाई लेई एक ठो बियाहे के गीत, ओकरे बाद में सबका दिल जीत लेई, लेकिन सब पचन के हम दिल जीती नाई पाइत हाँ। हटिया सिंदूरवा महंग भये बाबा, चुनरी भया है अनमोल जी। हटिया सिंदूरवा महंग भये बाबा, चुनरी भया है अनमोल जी। वही रे चुनरिया के कारण मैं बाबा, छोड़ी देहब देसवा तुहार जी। वही रे चुनरिया के कारण मैं बाबा, छोड़ी देहब देसवा तुहार जी। आजु करनिया बाबुला तुहरी लगरी, भोरही बिदियासन के साथ जी। आजु करनिया बाबुला तुहरी नगरी, भोरही बिदियासन के साथ जी। दुधवा पियायन कंचन रे ऊ बियटी, चलिउ परदियासन के साथ में। मैया के गोदिया दुर्लभ होई जइहैं, छुटी जइहैं सखिया हमार जी। मैया के गोदिया दुर्लभ होई जइहैं, छुटी जइहैं सखिया हमार जी। उहै बिरनवा पहुना बनी जइहैं, भौजी के अमर सुहाग जी। उहै बिरनवा पहुना बनी जइहैं, भौजी के अमर सुहाग जी। हटिया सिंदूरवा महंग भये बाबा, चुनरी भया है अनमोल जी। अम्मा देखव, अपनी बिटिया का कहि दियो, कहि दियो ससुरा चली जाए, नहीं तो ठीकौ नाई होई, समझियो? बहुत हमार जीव जार दिहे है, बहुत जीव जार दिहे है। जब मर्दा से इतना मोहब्बत नाई है, तब काहे खातिर मर्दा से दिनौ रतिया बतुआते है? आय, बताओ हमका। अरे दुलहिन, का वही केर मुँहे लागत हयू? आय, का वही केर मुँहे लागत हयू? बताओ हमका। अरे हमरी बिटिया आई है तो 2 महीना, 4 महीना रही, ओकरी बाद में अपने ससुरा चली जाई, तब काहे खातिर तू परेशान होते हयू? हम बिहाने कहि देबै, आइ के दामाद बाबू लइके जाए आपन मेहरारू लड़िका। लेकिन हम्मे तनिको भर नाई नीक लागत है बूढ़ा, तनिको भर नाई नीक लागत है। देख के आयन है वही दुआरी पर खटिया बिछाए के, टंगरी पसारे, वही अपन बतुआत ही, हँसी मजाक का होत है। मने बताओ, यह कोनो उचित के नियम है? आय? हमें तो देख के खून खौलत है। इतना जान जाए, हम बहुत ले बर्दाश्त करी तहन मन के, इतना कौनो भौजाई नाई बर्दाश्त करी देख के, कि कौनो भौजाई देख के बर्दाश्त कर ले, समझियो? अरे दुलहिन, का करबू, का करबू दुलहिन, वैसे बेशरम हइये है, बहुत बेशरम इंसान है। केतनौ ले कहौ, केतनौ ले डांटौ, लेकिन ओकरे गट्टी तरले अउते नाई है कि गट्टी तरले आइ जाए, तब का किहा जाई, बताओ हमें। लेकिन जाओ कुछ हुआ बूढ़ा, आज उनका हम अपने घर से भगाइए दियब, अरे है नाई देबै, इतना जानी जइहैं, समझियो? चाहे कुआं ताल में बुड़ के मर जइहैं और चाहे अपने घर का जइहैं, हमसे ओसे मतलब नाई है। अरे बियाह कइ दिहन है का तो जिंदगी भर का ठीका लिहन है? हाँ, बताओ हमें, बियाह कइ दिहन है, घर द्वार वाली है, तो आवत ही साल के 12 महीना नैहरे में बैठत ही, ससुरा जाए के कौनो चिंता ही नाई है कि कौनो चिंता हुए। अरे नाही बच्चा, ससुरैतिन बिटिया ही, अइसन कुछ कहबू त ई ना हुए कहूँ आपन जनवा दइ देइ, समझियो? तब अइसन कुछ कहियो कि हँसी खुशी से अपने ससुरा चली जाए, समझियो? और गाली गलौज करे से बहुत दिल कठोर करे के पड़त है, समझियो? जैसे तू दूसरे घर के बिटिया है, वैसे वह दूसरे घर के बिटिया होइ गई है, समझियो? देखो हम तुहका केतने वसे समझाए समझाए के राखित हन, लेकिन तू जब होते है, जब ऐसे कपारे पर चढ़ जाते हियो, दुई बात के गम करते नाहीं हो कि दुई बात के गम कराओ। या बूढ़ा, जब गम करे लायक हुआ तब गम करी, वैसे नाहीं हम गम कर पाइब, समझियो? और तुही गम करो, तोहार बिटिया होए, हमार ननद नाहीं होए, समझियो? हमार सवत होए, हमार दुश्मन होए, यही लेखा जानेन हम। जब से आयन है, जब से वो अपन भौजाई हमका मनबे नाहीं किहे है कि अपन भौजाई मान लिहे होए। आ हम जाइत हन घर में यही लागे, उठाए के उनका हम झोला झंटी फेंक देइत हन। कौनो जरूरी नाहीं है हमरी घर में रहै खातिर, समझियो? देखो, देखो झिनका, अब तू घर का आई जाओ, समझियो? जानत थियो कि जाड़ा के महीना आई गा है, तोहार जवन छोटकी भौजी नाहीं ही, उनका अच्छा नाहीं लागत है कि तू ढेर दिन ससुरारी में रहो, समझियो? तो अपने ससुरारी में आई जाओ, नैहर के कौनो ठिकाना नाहीं है कि कब के भगाए दे, कवन पता है। सुना हमार बात, जबले हमार माई जिंदा ही, तबले हमें कौनो बाती पे दुख नाई है, और जब माई हमार नाई रहिहैं, तब्बे हमें कौनो बाती पे दुख हुई, समझियो? हाँ, हाँ, उ तो हम 10 दिन रह के जानी गएन है कि केतना कदर होती है तोहार माई, केतना ले कदर करत ही तोहार। तब का करबू? चुप्पी मार के चली आवो, एतने में भलाई है, समझियो? अच्छा ठीक है, ठीक है, तू फोनवा रखो, लागत है केहू आवत है हमरे लगा। हाँ, जब बलाए लिहन है कि ससुरा चली आवा, तो तुमका ऐसे बात आई, ऐसे बात आई, और कुछ बात नाहीं आवत है। आज के बाद आइंदा, आइंदा तू हमरे लगे फोन मिलाए भर ना, नहीं तो ठीक नाहीं खाई, समझियो? तोहार ससुरारी में कुछ नहीं रखा है, वही नैहरे में अपन मरो और चाहे धसो, वसे हमसे मतलब नहीं है। अब आज के बाद फोन फान मिलाए देबू, तो फिर हमसे बुरा केहू होई नहीं, और ना हमसे खर्चा मांगियो, समझियो? जब तोहार माई जिंदा ही, तोहार खर्चा उठाइए। अरे दीदी, ए दीदी, दीदी हो। हाँ भौजी, हाँ बताओ, का हुआ है? या दीदी, दीदी उठो, पहले बैठो तो बताई, फोनवा काटो, फोनवा काटो। रखो हो फोनवा, भौजी हमार आई हैं, कुछ कहती हैं, रखो तो। हाँ भौजी बताओ, कवन ऐसन गलती किहन है जवन तू आई के रोहाने खड़ी है यू? चुपाई मारो दुलहिन, चुपाई मारो, का लड़कन के मुँहे पर लागत हियो? हाँ, एकदम से बात के बतंगड़ बनाए दिहे हयू। कहेन है कि दुइ चार महीना मा चली जाई अपने ससुरा का, त तू काहे नाहीं मानत हियो? देखो दीदी, हमार तो यह मन कहत है कि तू अपने ससुरारी चली जाओ, समझियो? अब अगर ससुरारी नाहीं जाए के है तो हमार घर खाली कर दियो, समझियो? चाहे बुड़ धस के मर जाओ और चाहे ताल पोखरा में कूद के मर जाओ, समझियो? हमसे उसे मतलब नाहीं है। यह कहब है कि या तो अपने ससुरारी जाओ और या तो हमार घर छोड़ दियो। ऊ काहे भौजी? आय? तोहार हिस्सा हसिया है, हमार हिस्सा हसिया नाहीं रहा यह घरा मा। यह लेखा तू बोलत हियो? आय? बताओ हमका। समझाओ मोटका जीजी, समझाओ इनका। काहे नाहीं समझौतियो? आय? आज 4 साल होइ गई है बियाह भए, दिन और रात मर्दे से मोबाइल में चपकी रहत ही, लेकिन ई नाहीं कहती हैं कि ससुरारी में जाई। इतना ठंडी बढ़ गई है, और मर्द अकेले वही बिछौना पर कुकुआत है, कुकुआत है मुर्गा वाली अखा। और ये यहाँ नैहरे में बैठ के दुइ जन के रोटी तूरत ही। हाँ बहिनी, हाँ, बहुत बढ़िया तोहार भौजाई कहती है, चाहे तू ताल पखरा धइ लियो और चाहे कुआं तालाब धइ लियो, लेकिन इनके घरे रहत ही तो टोला बेढ़ा के नाहीं नीक लागत है। तो ऐसे बढ़िया है या तो तू अपने ससुरारी में चली जाओ या तो जाए के ताल पखरा में कूद के अपन जान दइ दियो, समझियो? हे भौजी देखो, तोहरे दुनहु जन का इहे पलानी है, तो हम अबहिये जाए कूद के अपन जान दइ देब कुआं मा, लेकिन हम अपने ससुरारी मा नाहीं जाबै, काहे कि हमें बूढ़ा बुढ़ऊ बहुत दुख दियत हैं, बहुत मारत गरियावत हैं। यही लेखा हमें अच्छा नाहीं लागत है कि हमें तनिको अच्छा लागी जाए, हम नाहीं जाइत हन ससुरारी मा। अरे जब तुमका अच्छा नाहीं लागत रहा तो का करे खातिर बियाह करियो रहा? आय? देखियो रहा सुनर चिकन है, पढ़त लिखत है, इतना ले पैसा कमाती है, अब आज बूढ़ा बुढ़ऊ के ऊपर अब जस धरत हो, हैं? बताओ हमें। हाँ बहिनी, जाओ अपने ससुरारी मा जाओ। आओ, तोहार भौजाई हमका बहुत डालती है, खाना पानी नाई दियत है, एक जून खाना मिलत है, एक जून भूखे सूते के परत है। कहत है कि तोहार बिटिया खाइ लियत है तोहार हिस्सा खाना, तो केतना ले हम बाटी बनाइ के रखे रही। 4 महीना से आइके टिकान डार के बैठा है यहीं। हे माई, हे माई, देखो हमार बेगवा कहाँ है? उठाए लाओ, लाओ, हम एमे की चीजा गहनवा पहिर लेई। हम घरा का नाई जाबे कि हम ससुरारी का चली जाबे। खाली छोटकी भौजी के नाते, छोटकी भौजी के नाते हम आपन जान दियाबे। लिया छोटकी भौजी, यतना हा चीज हमार मरद लाई के चोरी चुप्पे दई गई रहा गिफ्ट के लिहाज मा, समझियो? त जवन तुहका अच्छा लागी, जवन तू अपना का छाँट बीन लिहा, ओकरी बाद मा टोला बेढ़ा मा बाँट दिहियो। अरे नहीं दीदी, तोहरी सामान हुआ, तू अपन हिफाजत से ओका रख लियो, समझियो? हमका नाहीं चाही। हाँ, हाँ, बहुत बढ़िया कहियो, बहुत बढ़िया कहियो ललका बहिनी, बहुत बढ़िया कहियो। बड़ी मनबढ़ होइ गई ही करकसवा। जब बियाह नाहीं भय रहा तब वैसा करकसई देखाइस, अब बियाह होइगा तब वैसा करकसई देखावती है। ई नाहीं कहती है कि अपने ससुरारी मा जाई। ठीक है, हम भौजी जाई तहन, हमरे पीछे केहू आई ना कि केहू आई जाई। कहे न रहा कि या दुलहिन, या दुलहिन, कुछ ऐसन बतिया ना बोला हमरी बिटियावा का, नहीं तो हमार बिटियावा जब देखा जब यह धमकी दियत है कि माई हम कुआं मा कूद के मर जाबे, माई हम कुआं मा कूद के मर जाबे। लेकिन ये दुलहिन मानी नाई, मानी नाई, आज लइ लिहिन हमरी बिटिया के जान। अरे बूढ़ा, हम कहूँ जानत रहेन, हम कहूँ जानत रहेन बूढ़ा कि तोहार बिटियावा दौड़ल वहाँ से भागी जाए के कुआं मा कूद जाई? हाँ, बताओ, हमें मालूम रहा? हम सोचे ना कि नाहीं है, हँसी मजाक करी तहन तो भुलवाई दिया है। ई तो नाहीं जाने रहन कि कुआं मा कूद के अपन जनवा दई दिया है। अरे बहिनी, अब का करबाओ, हाँ? का करबाओ? तुही हुआ, तुही हुआ, रतिया दिना हमरी बिटियावा के करेजवा खाए रहत रही उ। केहू दूसर नाहीं खाए रहत रहा दादा, कि केहू दूसर खाए रहा? मने बतावा, हाँ? कैसन हमार दमदवा आइके पहुँचा, नतिया आइके पहुँचा है, लेकिन तू तनिका नाहीं सोचिउ रहा कि तनिका सोच लिहे हुआ। दुई जून मा एक जून ओका खाना दियत रही, ओकरे बाद मा उहौ कीट कीट गरिया लियत रही, तब जाए के खाना दियत रही, नहीं तो खनवे नाहीं दियत रही है। लेकिन वैसे हरजाइन रहबे किहिस रहा कि नाहीं जात रही नैहरवा छोड़ के आपन। अरे दादा, का तोहरे दुनो जनी बैठ के तुर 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 लड़त ही यहीं मा? ई नाहीं कहती कि जाई देखी बनिया बाबा के घरा काँटा है, जौन कटवा से बाल्टी आल्टी निकारा जाती है, वह कटवा जाओ लइ आओ, ओकरे बाद नावा बाँध के निकार लेवा और निकर अइहैं आराम से। जाए रहा दादा, हम माँगे जाबे तो बनिया बाबा हमका बहाना कइ दिहैं, दियाबे नाहीं करिहैं कि कौनो सामान दइ दिहैं। काहे कि एक दिन आए रही गान्ही माँगे उनके दुलहिन, तो हमहीं बहाना कइ दिहन रहा, कहन रहा कि बहिनी हमरे घरा गान्ही नाई है, और जाए के दुकनिया पा की खरीद लियाओ। यही के नाता में हमें दिहैं नाई कटवा, और नाई हमर का दुलहिन तुहीं चली जाओ हो, हमरे बिटियावा के नाते चली जाओ, चली जाओ। हम काहे जाई हो बूढ़ा? आँ? हम काहे जाई? करी झगड़ा सास पतोह तोहरे, ओकरे बाद न चली हम आपन कपार फँसाई। हमरे बस के बात नाई है, समझियो? अरे सुनेन रहा कि कुआँ मा कूद गई है, यही के नाता हम चली आयन है, नहीं तो आइत नाई वहाँ से, समझियो? हम तो एतना ले आइ गएन है, दखिनहिया झाँके नाई आई ही कि जाए के देखि आवे। एतना टोला बेरहा गाँव गढ़ी मा सबका जीव जारे रही, केहू कैसन नाई रहे कि हाँ जीव ना जारे हुए। अरे दुलहिन, कम से कम मरे खेवा खतिया पतौ सही से जबनिया निकार दियो। काहे टूटत सरापत हियो, अब काहे उल्टा सीधा बोलत हियो? अब तो हमार बच्चा चली गई, सबके आँखी के कचड़ा रही, अब निकर गई, अब नाई अइहैं तोहरे पचन के सामने। ए मम्मी, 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 ए नानी, नानी हो, नानी। का हुआ हमार बच्चा, का हुआ, का हुआ बताओ पुतवा? हमारी अम्मा बोलत काहे नाई ही? रोजे हम बलावत रहन त हमारी अम्मा बोल दियत रही। आज हम कबहिया से चिल्लाए चिल्लाए बलाइत हन, लेकिन हमारी अम्मा नाई बोलत ही। हमार बप्पा रोवत है, देखो कैसन आँसुआ गिरत है नानी हमरे बप्पा के। ए बच्चा, तोहार अम्मा तुहें छोड़ के चली गई, चली गई। अब यह दुनिया मा नाई ही बच्चा, नाई ही। उनका सोच के ना रोवो अबे। बलइबो तब्बो नाई बोलिहैं, चाहे जितना उठइबो, चाहे जितना जगइबो, तो वो उठबे बैठब नाई करिहैं बच्चा। देखा बाबू भैया, सास पतोह मिलके झगड़ा किहिन, जान दिहिस बिटिया। आय, बताओ, बताओ, आखिर ससुरैतिन बिटिया अपन लड़िका परिवार छोड़ के जान दे दिहे है, केतना दुख में के बात है, आय, केतना दुख में के बात है। लेकिन ये सास पतोह, बिटिया मर गई है, तनिको भर हम नाई मानती हैं, तुर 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 लड़ती हैं, नाई कहती हैं कि लाओ बिटिया निकाल के कम से कम दफनाई देई, नहीं तब पुलिस के हवाले होइ जाई, त वहू मलहसिया के सतिगत होइ जाई। एतना ले नाई सोचत ही कि सोच लियाई सास पतोह मिलके। चुपाई मारे रहो मोटका जीजी त बहुत बढ़िया लागे। के जाने काहे तू जरे पनुअन डगरे खतियाई जाते हयू। बलावे ना जाओ तब्बो। ए मम्मी, मम्मी रे, मम्मी, हमरा भूख लाग है। हे मम्मी, हे मम्मी। चुपाई मारे रहो बच्चा, चुपाई मारे रहो। नाई मम्मी I है, दूसर मम्मी I है, जाओ घर ही तोहार मम्मी। ई मम्मी नाई हुआई, समझ्यो? अब मम्मी खातिर पगलाओ ना, एतना आस ना गिराओ। या दामाद बाबू, दामाद बाबू हो। हाँ सासू अम्मा। देखा, अब सोचव ना, नतिया का लइके जाओ घरा, जवन होइगा तवन होइगा, अब का किहा जाई? नतिया के ध्यान दिहो, हिफाजत राख्यो। उ तो हम करबे करब हो सासू अम्मा, माने कम से कम मेहररुआ ना रही तो मेहररुआ के जरिया से बेटउआ तो है, तो बेटउआ का तो ख्याल करबे करब। ई कहाँ है कि बेटउआ का ख्याल नाई करब?